सुनी हो। अरे का करती महारानी? हाँ, का है? काहे जोरान हो? का बात? तो झाल वाल सीगा, हमका भूसा ढोवे के है। अब जात हो भूसा ढोवे? हाँ, अभी तक कहाँ रहे हो? कहाँ रहे हो अभी तक? कहूँ नाहीं, चले गए ना, गए ना खबरी लाल के पर्चा बनावे। हाँ। हाँ, पर्चा बनावत रहे हो, तो हलवाई काम करे लागो अब। अब हलवाई होइ जाओ, पर्चा बनाओ, सबके यहाँ खाना बनाओ। हाँ। आ तूका का भा हो? हाँ, का भवा तूका? देखो भाई, हमार गोड़ हाथ बहुत पिरात है। हम काल वोट डारे जाबे नहीं रहन, लेकिन तू हमसे कहो कि जाओ, चलो डारी आओ जाए, मतदान सबसे बड़ा दान। अब हम बीमार परी हैं। हाँ, तो हम बोल नहीं पाइत है, हमार गोड़ हाथ है पिरात। अच्छा, काल वोट का डारे गए, तू थक गए? अरे, वोट डारे गति ना पूछो, गति ना पूछो वोट डारे। तोरे कहे चली गएन, तो हम तो जस रहन तैसे गएन। आ हुआँ हम देखा, मेहरुए जौन में लाली लिपस्टिक लगाए गई, वोट डारे गई रहा, मानो बारात गई रहा। भाई, खाली यह ताके गई रहा? भाई, क्रीम, पाउडर, लाली, लिपस्टिक ई मेहरुअन का शोभा दियत है। ई मेहरुए लगावत ही, कोनो मर्द तो लगावत नहीं है। हाँ, तो अगर कोई लगाए गा रहा तो का, ई काहे तू बिचकावत ही कि वो ई लगाए रही, वो ऊ लगाए रही, यह ताके गई रहा? हाँ, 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 और का मेहरुए लगौते हैं, और का मर्दे लगावत है? नहीं, बहुत नीक कहत हो। कोई नीक लाग गा होई तूका, कोई नीक लाग गा होई तूका, हाँ। ओहो। कोई नीक लाग गा होई। हम ई सब करते नहीं हन, हम ई सब लगौते नहीं हन, तो अब हुआँ यह ताकत रहे होइयो ठाड़ तू। सबे सब कुछ देखत रहा होई, तू ई ताकत रहे होइयो। अरे मेहरारू वाह। हे, तो ज्यादा हमसे मत कहू ना, जाओ अपन भूसा ढोवे को तो ढोऊ, खोपड़ी ना खाओ भाई, हमार गोड़ हाथ है बहुत पिरात। तनी भर चले परिगा में बीमार होइ गई, ले चली कोनो अस्पताल भर्ती कराई। कब्बो हमका औरो ले गयो रहा डॉक्टर के देखावे? हम वोट डारे गए, हम नहीं बीमार होइ गए, तू बीमार होइ गए। कौन बहुत दूर चले के रहा, 500 मीटर चली, उतने में बीमार होइ गई। हमका भर्ती ना कराओ, हम गाँव से एक टिकिया दवाई मंगा के खा लेबे, लेकिन तोहार 1 रुपया ग्राह्य ना रहबे का, जान लियो। ओफो, ना जाई हो भुसवा ढोवे का, ना जाई? तोरे कहर पीर मची है तो ले चली तूका अस्पताल, भर्ती कराई चले तूका। धरे हाँ, ज्यादा बाढ़ी होय, खबरी लाल खंदई दो खवाई पे ऐठनी है। तो ज्यादा हमका बिराऊ मटकाऊ ना, हम वहाँ काम से रहन, कौन फर्जी नहीं घूमत रहन। भगवान तूका बनाए रहे, बनाए रहे खबरी लाल का, वह छुलाछन जौने दिन से ले आए हैं, अभी तक उनके खवाइन पियाई नहीं हो पाइस। तो शांति बरतो, हाँ। उनके यहाँ पर्चा बनाओ, उनके यहाँ खवाई पियाई कराओ, उनके यहाँ बर्तन माजो, हाँ, टेंट के सामान लाओ, यह सब करबे करी हो। तो शांति रखो, शांति रखो, जाई चार छह झाल ढोए लाई, ओकरे बाद ले चली, तूका दवाई कराई लाई तोहार। यो हो करम दादा, ये दोपहरिया में जात है भूसा ढोवे, बनाई धई दिए ना झाल, हाँ धई दिए ना। और कोनो अभी इतना बड़ा दोपहर नहीं होइगा है, चार छह झाल तो हम ढोइन डरबे। यह करम दादा, ये बोली मारत है। हमार तो इमर तबीयत खराब होई गई, ये बोली मारत है। बीमार होई गई हो? हाँ, बीमार होई गई हो। वाह रे मर्द, तबीयत खराब हो जाए मेहरुअन के तो मर्द नहीं देख पावत है। और कुछ नहीं है, का पाऊ का कह डारो, का पाऊ का कह डारो, का पाऊ का लगाए डारो। हाँ, तो हम जाई थे भूसा ढोवे, ठीक है? हम करी धरी तब तक नीक हन, हाँ, नी नी बोली तब नीक हन। और जो कहूँ कह दियो गोड़ हाथ पिराए लाग, तबीयत तई खराब होई गए, तैसे बरी उठत है मर्द, आग लाग जाती। और कोई लागे चाहे ना लागे, तोहरे पहले लागत ही मालिक। तो बस ज्यादा चरचराओ ना, अपन जोन करे धरे के कह लियो, ना कह पाऊ, चुप्पा आराम से पहुड़ो, चदरा तान लियो, सो। क्या चदरा तान लिए हम? अरे चदरा तान के सोवे के तो मन ना हवे किहिस, जब सोवे के पाई तब तो। तोहरे असमर्थ पान है सोवे कहाँ के पाई? जा। नहीं तो जा पहुड़ो, जा पहुड़ो। बड़की अम्मा दादा हैं। तू का कराया है रे मरी काटा? तू का कराया है हमरे? हाँ। हाँ, तो हम बुलावा है ना, वो कनूलाल दादा कहनी कि जाओ उनका लुटाउन भाई का बुला लो। हैं? उनके यहाँ परो खवाई पियाई है। परो खवाई पियाई है, आज ऐसे पेट धोए सबे उन्हीं के ठाड़ हो, उन्हीं के लाग होई हो। हाँ, हाँ। तो काहे तू हमका ही काहे लगे तू कि हम वो खाए पिए के पेट धोए हन? हाँ। नहीं, तू जाओ, घर भर खाओ जाए, तोहरे महतारा खाए जाए, तोहरे बाप चैतराम खाए जाए। हम उनका हमेशा खवाए ना, तो उनके खाबे ना, काहे तू ना खाई जाइयो कि लुटाउन दादा ना खाई जाइए। हाँ, वह खाए ना जाइए। अब्बे जौन परपंच करते हो, अब्बे जाई थे कनूलाल दादा बताई देबे कि तोहरे बारे में परपंच करत रही। हाँ, तो हम दुई परानी कुछ बतवाए तो है परपंच सुनत रहे, मरी कटाऊ, तू का दऊ पकड़ा। ये बात काका नवाब बिया ना कह दियो, तो हमरे नाव जिनकर नहीं। नासी कटाऊ नहीं कहे। तू जब देखो तो हमका सरापा करते हो, आज देखो आग लगाए दे, फौजदारी कराए दे बा। यह करम दादा, हाँ, भगवान करे तोरे नल के पानी सुखाइ जाए। हाँ, चलावा चलो, तोहर महतारी बाप मरि जाए और पानी ना पकड़े नल के। हमरे घर के नल के पानी सुखाइ जाए, तोहरे घर के नले खराब होइ जाए एकदम से, वारसल खराब होइ जाए, तोहरे कोनो कामे ना आवे। हाँ। हे, तब जाओ, हमरे अठैन मटकाओ ना। हाँ, तो का करे और हमरा द्वारे का करे और रे? तू का दयू पकड़े मरी कटऊ नहीं कर। आज फौजदारी होई तोरे घरे, मार होई जौन में जबरदस्त, तोहरे उनके खानदाने छूट जाई, खानदान छूट जाई। हम सबे खाबे और तू सब ऐते ताके हो। हाँ, ऐते ताके हो। जाओ कह दियो जाए, जाओ कह दियो जाए, हाँ, जाओ कह दियो जाए। जाओ, जौन मन होए तौन वही कैले है, जौन मन होए तौन तू कैले हो बच्चा। जाओ, हमार तबीयत खराब ही, हमरे मुँह के ना लागो ना। हाँ, मुँह के ना, बहाई बियाना मारा बब्बा। हाँ। तो के का बियाना बहाई मरियो, मार के देखो, तोहार बेनो तू डरबे आज हम, बेनो तू डरबे, ऐसे ऐसे करते तो कहीं न पइयो। हाँ। जा। हम जाइत है, हम नहीं बे। अरे शीश पगा न झगा तन में, प्रभु जाने को आही बसे केहि ग्रामा। धोती फटी सिलटी दुपटी, अरु पायउ पाना की नहीं समा। काहे रोवत हो रे? पा लगी था। भैया जियो, भैया जियो, खुश रहो। का बात ही, काहे रोवत हो? उनके गए ना लुटावन दादा का, तू कहो ना जाओ, बुलाए लो जाओ। जब उनका लुटावन दादा का बुलावे गए, तो वह हमसे बड़की अम्मा खूब हमका सरापी नहीं, खूब उल्टा सीधा, वो तोरे घर के परपंच करत रही। उनके मेहरारू हमार परपंच करत रही। अच्छा, का कहत रही? हाँ, खूब परपंच करते कहत रही, उनके हम खाए न जाबे, हाँ, उनके हम गोड़ न धरे जाबे, उनके हम टोट बोरे न जाबे, हाँ, उनके हम पेट धोए नाहीं घूमी थे, हम उनके खाबे न करबे, क्योंकि उनके बहुत अरे बाप रे बाप, अरे बाप रे बाप, बाप रे बाप। यह सोच, यह घटिया सोच रखा थी लुटावन मेहरारू। तोरे घर के बहुत बुराई करत रही है, का जान लेव। तू उनका बहुत नीक कहत हो ना, बहुत नीक कहत हो कि वह दुई परानी बहुत नीक है, वह दुई परानी नीक को कुछो नहीं है, दुई परानी खाली बुराई करत है तोहार। उनके मन होए खइहैं, मन होए ना खइहैं। अतरा बड़ा गाँव है, अगर वह ना खइहैं तो कौनो एमा हमार नुकसान ना हो जाए। हम सुन नहीं पाए नहीं तो हम कहा कि हम जाई तो दादा से बताए देबे, हाँ। तो हमका कहनी कि तू उनके बताइयो तो तू का मरबे, हमको ना बताओ कि हम तुझसे बताए नहीं। हाँ, लेकिन बहुत कुछ कहत रहे। अस तो नाहीं है मुन्ना कि तू एक हाथ का कर रहा, हाथ बिया कहत हो। हम झूठ नहीं बोली थे, अगर हम झूठ बोली तो है, तो तार दोनों गोड़ हाथ टूट जाए, हाँ। कनौलाल के कहा गोड़ हाथ टूट जाए? हम तूका नहीं कही थे, उनका कही थे, लुटावन दादा कही थे कि उनके दोनों हाथ गोड़ टूट जाए, हाँ, और बड़की अम्मा के टूट जाए जो झूठ बोली तो। हम लुटावन से जरूर पूछ लेब, वो पूछ लेब उनके मेहररुओ से कि आखिर का बात है, परपंच काहे करती? हाँ, तो जाओ पूछ लियो जाए, विश्वास ना हो तो जाओ पूछ लियो जाए। अगर सही बात नहीं ठहरी तो एका जान लियो मुन्ना, तोका हम तोरे घरे आए के मारब, हमार नाव कनौलाल है। पूरा गाँव आए कहा तो कि हम झूठ बोली थे, अगर हम झूठ बोली तो है, झूठ बोली तो तोरे खवाई पियाई एक दिन, खवाई पियाई एक दिन तू ही खत्म हो जाओ। हाँ। अरे हम काहे मर जाए, तोहार बाप चैतराम मर जाए, तोहार महतारा मर जाए। नहीं, तू काम कुछ नहीं कही थे, तू काम कुछ नहीं कही थे। तब रोऊ गाँव जाए अपने घरे और निकल लियो अब। तो शीश पगा ना झगा तन में, और प्रभु जाने को आही बसे केहि ग्राम।